भैया बाबू, आज बहुत बड़ी गलती होइ गई हमसे। तोहरे लोग सोचत होबो कि कल्लू यहाँ बगिया में काहे बैठा है। बैठा नाई है भैया, का करी, गए रहन बजारे, मम्मी से अपने झगड़ा कई के नया बप्पा हमार मोटरसाइकिल खरीद के लेके आ रहीन, तो हम सोचन कि लाओ मोटरसाइकिलिया निकाल के लेके जाई बजरिया के आई। अब बजरिया जात में भैया गाड़ी लड़ी गए, अब शीशा उशा कुल टूट टाट गए। अब टूट गए तो डर के मारे आके यहाँ बैठा बाटी। अब घरे जाबे तो चार ठो बात मिली, 50 ठो गारी मिली। अब का करी हम? अरे गारी और मार, गारी और बात मिले तो ठीक बाय, ऊपर से लात जूता घूंसा कुल और भिड़ाई हमार मम्मी अब्बे। यही के नाते भैया हम यहाँ बगिया माई बैठा बाटी। अब कैसे जाई हम और कैसे ना जाई, बड़ी समस्या होई गए बा हमरे जीव के। बताओ बप्पा हमार नया मोटरसाइकिल खरीद के, भाई चारे दिन भाई मोटरसाइकिल लाए और खरीद के गइन है और हम लइके गए मम्मी से अपने जबरदस्ती कई के और घरे जाई तो लात जूता, अरे लात जूता तो बतिये छोड़ो, बांध के मारी हमार मम्मी, हमार पूरा देहिया खलरवा निकल लियाई। अब का करी, अब कैसे जाई घरे? अरे कल्लू, तू हमरे याद में इतना रोवत हो, हाँ? हमरे याद में तू इतना रोवे लागे, कितना हमें प्यार करल तू, हम तो जनते ना रहन। बक, हम तोसे प्यार करे कती रोइत बाटी। अरे हम मोटरसाइकिल लेके गए रहन बजारे, वह एक्सीडेंट होई गए बा, यही नाते रोइत हई कि तोहरे प्यार कती रोइत हई। हम तो प्यार वर कती कल्लू इतना नहीं, वो है कि रोवे लगी हैं। हम अपने परेशानी के नाते रोइत बाटी कि लेके गए रहन मोटरसाइकिल बजारे, एक्सीडेंट होई के शीशा उशा कुल टूट गए। अब हम का करी, का ना करी, हमरे समझ में नहीं आवत है। यही नाते यहीं बैठा है, यानी के प्यार में हम रोइब। इंश्योरेंस है कि नहीं? देखो फुलगेना, हमसे मजाक तो तनिको न करो, हम मजाक के मूड में तनिको नाई बाटी, जानियो। इंश्योरेंस कराए का करबे? जब मर जाब तो हमार माई दादा पैसा लीहैं, कौन मतलब बा? मजाक हमसे तनिको करियो ना, आज हम मजाक के मूड में नाई है, हम तनिको मजाक पसंद नाई कर सके थे, जान लियो। और आज यह मना कहा था कि यही पेड़वा चढ़ के कूद के जान दे दिए, लेकिन घरे ना जाई। और नाई कहूँ पोखरा ओखरा बढ़िया बहत है, पानी बरसत बा, वहीं डूब डाब के मर जाई, लेकिन घरे ना जाई, जानियो। और तू आए हुए हम मजाक करे, हम मजाक तनिको फुलगेना पसंद नाई है। आज हमसे बात वात ना करो, हमार मूड एकदम खराब बा, जान लियो। तू एक नंबर के हयो बेवकूफ और चूतिया, जानियो। तोहरे अकिल एक पैसा के नाई बा, खाली तू खुराफाते में तोहार दिमाग ढेर चलत है। हम गाड़ी के इंश्योरेंस के बात करी थी कि तोहार इंश्योरेंस के बात करी थी? गड़िया तू बच गयो ना, गड़िया घोड़वा टूट गए बा, तो ले जाए के एजेंसी अब जमा कर दियो, जमा कर दियो, वो इंश्योरेंस रही, क्लेम होई, और ओकरे बाद में तोहार कुल टूटा फूटा कुल बनवाई के तोहार लाइक they दिए। ये का हम कहित बाटी, और चूतिया पंथी वाला बात हमसे ना किया करो, जानियो। सही कहा तू फुलगेना, हमार गड़िया बनवा के ओंडे लाइक they दी है। तुहे कैसे मालूम है? गाड़ी जहाँ बिकात है, सरकार इतना कुल सुविधा चलाए बा, गाड़ी बिकात है, ओकर इंश्योरेंस कराई लियो, हेलमेट लगाए के चलो, तो ई तो सभे बतावत बा, सरकार बतावत है, पुलिस वाले बतावत है, आरटीओ वाले बतावत है, सभे तो बतावत है। अब ना लगाए के चलो तो ओकर बात कौन है? सभे जानत बाई, जौन हम जानत रहन तौन बताए दिहन। अरे फुलगेना, तू तो हमें बचाई लियो, हमें तो पता ही नहीं रहा, नहीं तो अब घरा हम जाए खूब कूट जाइत, अब बहु पीट जाइत, जान लियो, हमें तो पता ही नहीं रहा। लेकिन फुलगेना चाहे जवन हुए, बहुत खूबसूरत ही तू, बहुत मस्त लागत ही आज, गोर गोर एकदम बड़ी। अरे तो यही के नाते तो कहिला, तुहे पाए के फुलगेना, हमहू गोर है के तृप्त है के, जान के हमार जिंदगी सफल हो गई। हमें तो पता ही नहीं कुल चीज के रहा, लेकिन तू बताए कि तुहे कैसे कुल मालूम रहा? दुनिया सरकारी योजना चलत बा दुनिया भर के, इंश्योरेंस कराओ, थर्ड इंश्योरेंस कराओ, फर्स्ट इंश्योरेंस कराओ, कुल इंश्योरेंस चलत बा। तो ई तो सभे जानत बा, तू ही कानी कौने देश में रहत हो, जौन तुहे पता नहीं रहत है। खाली इनके घर के बात वनके घरे, वनके घर के बात इहे कुल तोहरे आवत है। खुराफाती में बहुत तोहार दिमाग चलत बा। और जौन जरूरत के चीज है, उ तोहरे नाई भेज घुसरी। एकदम एक नंबर के चूतिया हो तू। अरे फुलगेना, तू आज हमें उबार लिहू, नहीं तो हमार तो परान चुरकिए पर रहा। बार बार वो उखाड़ के हमार मम्मी बांध के मारती, लेकिन तू बचाए लिहू हमें। रहे दो, रहे दो, ढेर मस्का पालिश करे के रहे दियो, जाने हो? हाँ, मस्का लगावत है, पालिश करत बाटे। जौन हम जानत रहन तौन बताए दिहन। आगे तोहार मर्जी, चाहे मानो चाहे ना मानो। अरे यही कुल तोहरे अदा पे तो हम मरि जाइत बाटी। हम मना कहा तो तुहे गले लगाई लेई। अच्छा फुलगेना, तू ई बताओ, कल्हियाँ भूखी रहे कि नाहीं? भूखी रहन तो दोपहरवा तक भूखे लाग रहा, लेकिन दोपहरवा के बाद खायन है। ओहो, अब हम तुमसे मजाक नाहीं करित बाटी। हम पूछित है, हमार मम्मी कल्हियाँ भूखी रही, बड़की अम्मा भूखी रही, ललका काकी भूखी रही, और तिवराइन चाची भूखी रही, और ढुरकुलिया के माई भूखी रही। करवा चौथ के बात हम करित बाटी, जौन चलनिया में कई के चंदवा देखत हिन और चंदवा देख के अपने आदमी के मुँह देखत हिन, ओकर बात करित हई, उ भूखा रहे के बात करित हई। तुहे नाई कहित कि दोपहरवा के बात तू भूखी रहो, खाए कि नाई खाए। करवा चौथ के हम बात करित बाटी, जानी? हाँ, तो सही में तू एक नंबर के चूतिए हो। मने जेकर बियाह भय रही ते रहत है भूखा कि जेकर बियाह नाई भय है ते भूखा रहत है? हम केका कत्ती भूखा रहबा भाई, हमार बियाहवे नाई भय बा जब। अरे तो नाई भय बा तो हमसे होई जाई तोहार, तो हमरे कत्ती तू भूखी रह गए होती। आज तुहे पानी वानी हम पियाई दिए होई, सेव खियाई दिए होई, मिठाई उठाई लाए होई, कुलिए दुनिया भर के सामान ले आए होई, कुल लाए तुहे दे दे। अन्हा कत्ती भूखी रही हम। हमार माई दादा तुमसे बियाह नाई करइहैं हमार, जानियो। तोहार खुदे घरे तू कुटाई जात हो, और हमहू के लइके चलबो घरे कुटवइबो का? हाय रे बाप, अब तुहे भगवती माई लूट के लइके जाए, तुहे घुरपिटवा महारानी लइके जाए, दहिजरू के पूत, तू अब्बा यही लागे चला जाओ। मने बाप रे बाप, दहिजरू के पूत, तू मोटरसाइकिलिया लइ गयो है, तूर तार के लाके धई दियो है, और हैजा कटऊ तू आके यहाँ बैठ के बियाहे के बात करत हो, बियाहे बिना बहुत तू दुबरान हो दहिजरू के पूत। अबहीं खरीद के गाड़ी गइन है, और तू तूर फूंक के लइ आके धई दियो है। चलो दहिजरू के पूत, चलो तुहे आज घरा हम बताई थे। चलो जल्दी तो, चले आज तोहार हम, तुहे आज हम पेट्रोल वेट्रोल डाल के फूंकी दिया दहिजरू के पूत, तुहसे हम कचाई गए है, एकदम कचाई गए है, जान लियो। भगवान हमें एक बिटिया के बजाय चार बिटिया दिहे होती, तब नीक रहा, लेकिन तोहरे अस कुलायक पूत न दिहे होता। मारे हो तंग कई के धई दिहे हो, जब से पैदा भए है तब से मारे हमें तो दहिजरा के पूत भूज के धई दिहे है। दादा हो दादा, मोटरसाइकिल ला के लइके गइन, कहत रहेन एका मिनहा करत रहेन कि ना लइ जा, ना लइ जा, अब दहिजरू के पूत या मानी नाई है, लइके गइन है मोटरसाइकिल तूर फूंक के लाके धई दीन है, हैजा कटऊ। चलो दहिजरू के पूत तुहे बताई थे, चलो घरा, चलो घरा तुहे बताई थे, आज तुहे हम पेट्रोल डाल के फूंकी दियब। यस बेटवा बिटिया हमें नाई चाही दादा, हाँ, यस नाई चाही। तो जब से पैदा भए हो दहिजरू के पूत मारे हो तबाह कई के धई दिहे हो। हाँ, जीव आजिज कई हम तुहसे एकदम कचाई गए बाटी। अरे मम्मी छोड़ दे, बरवा बरवा उखड़ जाई हमार पुरिया, बरवा बरवा उखाड़ डरबे का? छोड़ दे मम्मी, छोड़ दे। दहिजरू के पूत तुहे आज बांध के मारब। हाँ, तुहे हम बालिह दियब, बालिह दियब, यह जान ले तुहे। अरे मम्मी मार चाहे जवन जूता लात कुल मार, लेकिन पतोहिया के समनवा तो न मार। देखत हो भैया बाबू लोग, केतना बेशरमी होई गए बा, हाँ? केतना बेशरम होई गए बा, एतना मारी पीटित है, लेकिन ये सुधरत नाई है। और यही चक्कर में फुलगेना के, अब फुलगेना तू यहाँ काव खड़ी होई के जाकत ही, जाओ अपने घरे जाओ, जा भागो। अरे मम्मी, हम चाहे जवन कहू, लेकिन फुलगेना के ना कुछ कहू, जान ले, तोर पतुआ हुआ है। हाँ, तो फुलगेना के संती ले ले तू दहिजरू के पूत। अरे फुलगेना, तब तू जाओ ना, जाओ ना। अरे मम्मी, छोड़ दे बरवा, तो छोड़। नहीं, नहीं, हमें नहीं रुके खइया। जे अपना तो मारी जात हो, हम कुटवइबो का? हम जाइत बाटी अपने घरे। हाँ। देखो तो भैया बाबू लोग, एक कहत ही जिए मरे के तोहरे संगरी कसम खाए कहत रही, हमरे संगरी। अब यहाँ दुई हाथ हमरे परत तो ये अपन दिखाई दिही, अपन रंग दिखाई दिही। देखियो, इहे एक हाथ ही जनम जनम के साथ निभाई। बहुत मतलब के यार निकरी फुलगेना। दहिजरू के पूत पाई गई फुलगेनवा के माई दादा ना, तो तुहे पीट डरी है, जान लियो। बहुत तू बलबलान हो दहिजरू के पूत। हाँ, अब जाई के इज्जत से मोटरसाइकिल जमा करके आओ और बिहान बन के आई जाए चाही, नाई तुहे हथवा गड़वा मार के तोहार हम टांग दिया उल्टा। दहिजरू के पूत तुमसे हम कचाई के है। हाँ, एकदम जीव कच्चा होई गा है, तू घर के घूर करे हो दहिजरू के पूत। हाँ, चाउर, दाल, तेल, सरसों, काव काव पावत हो, बेचत हो, सामान आने जात हो, तो तीन के तेरह बतावत हो तू। अब कुल रुपया पैसा यहर वहर कई डारत हो दहिजरू के पूत, तू घर फूंक लपटियान हो। तोहार बाप हो कमाए कमाए मरत बाटे, अब तू घर फूंक लपटियान हो, घर फूकना भा हो दहिजरू के पूत। तुहे भगवती माई लूट के लेके जाए, हैजवा थाम है तुहे, हैजा कटऊ। अच्छा ठीक बा मम्मी, अब नाई गलती करब, जौन कहबे तौन करब। अब जेतना जेतना बात कहबू उतने करब।